राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता द बबुआ, बता द बबुआ, लोगवै देत काहे गारी, बता द बबुआ। हो लोगवै देत काहे गारी, बता द बबुआ। का हो जिज्जी, का हो ललका बहिनी, बड़े दिन के बाद आज देखाइन। अरे जिज्जी, हम तो देखाई पर गेन, तू तो और ना देखाई परतू, कहियो चली आवा टहरत घूमत। का करी बहिनी, टहलिए देश भर के घर में रहत, कैसे अउबे करी। हाँ, पतोहू आ गई तब तोहे छुट्टी मिलत। अरे बहिनी, ई तो खाली कहै के हुआत है कि पतोह आइ जात तो मनई छुट्टी मिल जात, बल्कि औरे काम बढ़ि जात है। हाँ जीजी, बतिया तो सही कहा, आखिर इहो तो देखे के परत हुए। इहाँ पड़ोसिन सिखाई न दिए, केहू से हमार पतोहिया बोलै न पावे, कहूँ जाए न पावे। केतना बनावत बा, केतना खात बा, काव करत बा, काव नाय करत बा, कुल जिम्मेदारिया तो देखइन के परत हुए ना, तो कहाँ से छुट्टी पउबू? ई ललकी हमें बतावत बा कि ताना मारत बा, हम तो कुछ समझी नाय पाए। अरे जीजी, रहै दिया, तू ना समझा तब्बे ठीक बा। अच्छा ई बतावा, तू चाउर बीने बैठी है, हम कहत हई जीजी दुई दिन से उनके पतोह आए बा, देखे न चलबू? किया काय पतोह बहिन? अरे जीजी, यही अपने पड़ोसवा में, और किया का? अच्छा हाँ बहिनी, देखे तो जाइन का बा। अरे बहिनी, चर्चा तो बहुत सुनत हई कि बड़ी नीक पतोह पाए हैं, बहुत दान दहेज लइके आए बा, एकदम गोरहरिन गोरहरी बाय, उज्जर उज्जर। अरे जीजी, अबहीं नई नई है तो सबका नीक लागत होई, सब बहुत बखान करता है, गोरी चिट्टी है, सुंदर है, दहेज लइके आए हैं। हाँ, वो तो चार दिन के बाद फिर पता चले। अरे हे बहिनी, हे ललका, चार दिन सब जनी हे हियाँ ले घुघुट्टा करिहैं, तब के देखबू ना, मैक्सी पहिर के कूदिहैं दुपट्टा लइके। सही कही जीजी, सही। हम तो कहत ही ललका बहिनी, रहै न दिया तू देखै जाए। चार दिन के बाद उ खुदे बहिरे निखरै लागे, कोयर पाती डाए, गोबर भरे, दुआर महार बहारे। अरे नाही जीजी, उ कुल बात ही नाई ना, मुला ई बतिया त बाय, अनोखे के माई इहे कहिहैं कि हमरे दुल्हनिया के देखई ना आइन। हाँ बहिनी, हमरे पतोहिया के देखै आए रही अनोखे के माई। लइके गई रही, वका हमें दिए के परे ना। तब का, आखिर लेहे है तो दिए के ना परे। नाही नाही बहिनी, दिए के तो जरूरी बा। अच्छा चला फिर जीजी, चाउर वाउर धरा, आए तोही लागे बी। हाँ तो पैसा वैसा लेहे है कि वैसे चलब? अरे जीजी, लेहे है 51 रुपया। चला बहिनी, 21 रुपया गठियाए है अपने अचरवा में, हमहूँ अब्बे दे दी। आई बहिनी, दुआर मोहार एकदम चमकाए देहे हैं। अरे जीजी, बियाहे गौने सबके दुआर मोहार साफ होइ जा। अरे हे ललकी, चार चक्का खड़ा बा, चार पहिया गाड़ी पाए हैं का? अरे हाँ जीजी, हमहू के लागत बा। देखा एकदम नई देखात बा गाड़ी। अरे मोरी बहिनी, इनकै लड़िकवा तो सरकारी नौकरी नाय करत, तब कैसे एतना दहेज पाएगा? अरे जीजी, कुली आपन आपन करम किस्मत हुआ था। नाही ललका बहिनी, कौनो न कौनो बात तो जरूर बा। नाही तो एतना काबिल इनका लड़िका नाय ना कि चार पहिया गाड़ी, चार चार ठो एसी, दू दू ठो फ्रिज, अलमारी, कूलर, पंखा, टीवी, सोफा सेट, सोफा। अरे बहिनी, कवन कवन सामान गिनाई, एक्को सामान बाकी नाय ना कि जवन घर में लागत हुए और मिला न हुए इनका। हाँ जीजी, सुनत हई इनका घर भर गा सामान, जगह ना मिलत बा, जगह सामान धरे का। वो देखा सरियवा में धरे हैं केतना सामान, देखा दिया प्लास्टिक के कुर्सिया उर्सिया सरियवा में घुरिया से हैं। हाँ ललका बहिनी, सही कहती है, लेकिन कौनो न कौनो बात जरूर बा, चाहे बाद में पता चले। आई हुए जीजी, हमसे तुमसे कौन मतलब बा? चला दुल्हनिया देखी आई, अपन बात खत्म। ओ बड़की जीजी, तुहू कुछ ध्यान दिहू कि ना? अरे हाँ रे ललकी, उहे हमहू तैसे पूछैया रहे। काव जीजी? अरे ललकी, हमका यस लाग कि दुल्हनिया जैसा लंगड़ाती रही। अरे हाँ जीजी, सही पकड़ियो, इहे हमहू देखती रहे। हमका लाग जैसे दुल्हनिया भचकत चलती बा। ए जीजी, दुल्हनिया लंगड़ी तौ नाई ना? अरे ललका बहिनी, सही कहियो, तबे हम तुसे कहती रहन है कि कौनो न कौनो बात जरूर बाय, तबे एतना दान दहेज पाए है। अरे दुलहिन, का मुँह तोपती है, आजकल का जमाना नाय ना मुँह तोपे वाला। अरे बहिनी, जमाना नाय ना त का आज खोली दिए। अम्मा पतोह बहुत टपाका पाए है, जैसे हमरे सब पहुँचन तैसे लपक के गोड़ वोड़ धरी नी भाई। हाँ, आशीर्वाद देहे है हमरे सब बढ़िया तगड़ा वाला। हाय हाँ बहिनी, जौने 9 महीना बाद यही अंगना में सोहर गावे आई हमरे सब। अरे हाँ मोटका दुलहिन, भगवान करी अउबे करबू। ये ललका, जा तू ना घुघुटवा उठावा तिनची दियखी मुँहा। नाही बड़की जीजी, हमरे खिसियाई लागत बा, जा तू ही उठावा। नाही ललका, पहिले तू उठावा। जा बड़की जीजी, बड़ी बड़कवा तू हुआ, पहिले तू जा उठावा। अरे रहै दिया दीदी, हमही उठाई दियत है। अरे मोरी मैया हो, बोलन त बड़ी चरफरी बा दुलहिनिया। और का जीजी? अरे रहै दिया दुलहिन, रहै दिया, घुघुट उघुट उघारे का। अबे थोड़ी देर में देखाई देब हम। वैसे अम्मा, दुलहिन त बड़ी तेज तरार पाए है। हाँ, अब दानो दहेज बहुत तगड़े में पाए है। हे बूढ़ा, कहतू एका ठो गौनई वौनई सुनावत दुलहिनिया। गौनई वौनई त अउतिन हुए ना। कहो दुलहिन, गाना वाना गावे जाना थी? हाँ, हमका सब गाना आवत है। कौन वाला गाना सुनाई? देवरा ढोढ़ी चटना बा, हमरे ढोढ़ी में 56 जीबी रंज बा, कि देवरा ढोढ़िया के आशिक बा? हाँ? कौन वाला गाना सुनबू दीदी, बतावा, उहे वाला सुनाई। अरे मोरी मैया। अरे बहिनी, ढोढ़ी के अलावा तुहे और कौनो गाना ना आवत? आवत है दीदी, आवत है। हाँ तो सुनावा दूसर कौनो गाना। नैहर से जब ससुरा गइलू, कई बज दिया बुझौलू, भतार संग का का कइलू, भतार संग का का कइलू। अरे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, अरे भागा हो ललका बहिनी भागा, सुनावत बा ई और शरम लागत बा हमरे। अरे दीदी, काहे भागी है? आवा एक आध दू ठो और सुनि लिया गौनैया। अरे नाही बहिनी, रहै दिया तू आपन गौनई सुनावे का। अरे दुलहिन, तू ऐसे गौनैया सुनावती है, कौनो भक्ति वक्ति गौनई ना आवती तुहका? आवत है दीदी, आवत है, भक्ति गौनई त आवत है। भक्ति वाला सुनाई का? हाँ, और का, उहे भक्ति वाला सुनावा। अरे हे जीजी, हे लौटि आवा, लौटि आवा, अबकी भक्ति वाला सुनाई। हाँ जीजी, भक्ति वाला सुनाई, बैठा। अच्छा सुनाओ दुलहिनिया, सुनाओ, भक्ति वाला सुनाओ। मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा मा आवा चली। हो मैया कहवा लगायु बड़ी देर, भवनवा मा आवा चली। मान लेले बिया हमके पति, पगली देखावा अगरबत्ती, पगली देखावा अगरबत्ती। बनल चाहतिया श्रीमती, पगली देखावा अगरबत्ती। हाय बहिनी, ई कवन भक्ति गौनैया अलाई का बलाई। का रे ललकी, इहै कहत रहे भक्ति वाली सुनावती है। अरे हे ललकी, गौनई वौनई छोड़, चली नचाए के देखा जाए दुलहिनिया का। कहूँ दुलहिनिया फुरे त नाय लंगड़ी बे। अरे हाँ जीजी, सही का। अरे अम्मा, कहि दी रे ललकी। अरे कहि ना दिया तू जीजी, का सकुचाती। अरे अबे बुढ़िया का बुरा ना लाग जाए। ये जीजी, बुरा त लगबे करे। अबे काना मनई काना कहबू तोका जरूर बुरा लागे। हम तो कहत हई रहै दिया, जाने रहै दिया काहे का। आ चुप रहा तू ललका, दुलहिन देखा आही, कम से कम मजा त लिया जाए। ठीक बा जीजी, जब ना मनबू त पूछा। हाँ, नहीं त। अच्छा हे अम्मा, कह दे तू दुलहिनिया तिनची नाच के देखाई दिया। नहीं बहिनी, हम ना नचाउब बचाउब आपन दुलहिन। और केहू घरे देखी है दुलहिन नाच के देखावत हिन केहू का? आ काहे ना बूढ़ा, आजकल ही देखती है, वही जयमाल पर से उतरिन, वही देखा लड़की लड़िका डांस करत है, दुल्हा दुलहिन नाचत है डीजे पर। आ हुए बहिनी, जेकरे हुअत होए, ओकरे हुअत होए, हमरे नाई हुअत। अरे बूढ़ा, ई कहा कि पतोहिया तोहार लंगड़ी बे, वही का मारा नचउबे न करब। अरे चुपाई मारे रहा बड़की जीजी, नाय बतावत इहै नाहिन सही, आज नाय बिहान पता ही चली जाए। हाँ, सही कहे ललका। हाँ?